बुढ़िया का करे हो? बुढ़िया, बुढ़िया के पूछत हो, बुढ़िया त लहुरी ददा से फंसी बा। बतावत हूँ दीदी, तू पहिले भले आए हो, लेकिन तोहे पे कुछ जानकारी नाहीं बाटे। करत होई ना। हाँ, उ तो हम जानत हई ना, हमरे संगे रहत हन, कितना प्यार करत हन वो। अच्छा दीदी बताओ, अच्छा कैसे भैया तुम्हें फंसाएन है? का बताई, हमरे खेते के लगे उनकर खेत रहा, जानू। अच्छा, तलवा में का है? तब। हाँ, हाँ, हाँ। आए रहेन खेते में गेहूं भरे। अच्छा। और उनकर गए मेड़ उजर। और का बताई, किस्मत हमार इतनी खराब रही छोटका। वहीं बगले खेतवा में अपने हम घास छोलत रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तब और जब मेड़ उजरा, त आयन हमसे खुरपी मांगे, मेड़ बांधे बिना। जिंदगी बन के लिए हम बन ही गए उनके संगे। इसका हमार कहानी रही उनके संगे बन्हई के। अब तोहई काउ कही। लेकिन दीदी, भैया बहुत निक मनई हैं, जान ले। बयपरतू त पता चलतई निक मनई हैं, उ तो हम बयपरत ही ने। का करबू, प्यार का भूत हमरे मूड़े पे सवार भा रहा, कई लेहे बिया, अब जिंदगी भर के लिए रोवत ही। जाए दीदी है, देखा भगवान जोन लिखत हिन न, सही लिखत हिन, अब उनकरे आगे केहू चलत नाय। ए, हमार तो पूछ लहू, आपन नाय कुछ बतौतू हो। अरे दीदी, हमार जिन पूछे। तोहार का न पूछी, कुछ छोड़ा, मूड सूड रहे दबावे के। दीदी। तू जब आवत हू, खाली हमरे बारे में खोद खोद पूछत हू, और तोहार कुछ पता, तोहरे बारे में जब पूछब ना, फट से एहर कोहर कगरिया के बात काट देत हू। दीदी, हमरे बारे में ना पूछ, तू ठीक रहा जानू। तोहरे जने कैसे हैं, तू आपन बतावा करा। अरे, हमार मुँह फुकौनू का बताई दीदी। कैसे ऐसे तो दुल्हा कैसे बोल जाता पगला? अब का बताई दीदी, अच्छा ही बतावा। का? मेहरारून के सुख केथा में मिलत है बतावा। अरे, कपड़ा ओढ़ना दा, पहिरे के शौक सिंगार दा, और बतावा केथा मेहरारू सुख मिले। बाकी अरे, बहिनी, कितना तू शौक सिंगार करबू, ऊपर नीचे मत ला देते अहू। इ त दीदी हम बुढ़ऊ बिना करी थे। बुढ़ऊ बिना? दीदी, केहू से बताओ बताओ मत। दीदी, हम तोहार फिर से मूड़ दबाई देत ही। जब तू आए रहू दीदी, तोहरे बाद हम आए हैं। हाँ। तोहरे बाद हम गौने उतरे हैं ना नैहरे यहाँ। अब उहे साले भर के बाद हम बताऊ? तो साले भर के बाद आए ना। अब लेकिन दीदी, पता ना कैसे हमरे उनकर पापा गए रहन बम्बई कमाए। हाँ। तब से एक दिना सोई रहे हम। हाँ। और रतिया के बुढ़ऊ आयन। त कहत हन, "हे छोटकी।" हाँ। दुधैया बोलायन, हाँ। हाँ। त हम कहे, "बुढ़ऊ काहे बोलावत हन?" त हम कहे, "रात बिरात के समय पे मान ल कौनो काम धंधा होए।" हाँ। त कहाई लगेन कि छोटकी रची दरवाजवा खोल। अब हमार जीव धक धक करे लगा दीदी। तब का करू छोटका? अरे तब का करे, समझ ल जान ल न। हाँ। त अब साल भर के बाद गए रहेन उ। हाँ। उनका पापा साल भर होइ गया रहा, गए रहेन बम्बई। अच्छा। त हम का की, हम कहे, "भाई, घरे के जिम्मेदार मनई हन, कोनो काम धंधा पड़ा होए, तंग बीमार भई रात बिरात।" घरे में, हाँ, तो घरे में हन। बिल्कुल। तो दीदी, हम दरवाजा खोले। फिर? दरवाजा दीदी जैसे ही खोलत ही ने, घप से ऐसे ही पकड़ लेहन दीदी। तोके? हाँ, सही कहत ही जान ले। फिर? अरे दीदी, फिर का एकदम समझ ल जैसे कि करंट दौड़े लगा 440 वोल्ट के। तू केहू के बोलाऊ ना है, बूढ़ा उढ़ा के अपने? दीदी बोलाई का, साल भरे होइ गया रहा हमें। तब? एकदम दौड़त रहा समझ ले। अरे भाई। अच्छा दीदी, सही किहा कि नाई बतावा। अच्छा, बाहरी कतौ जाइत, केहू के लगे जाइत, बदनामी ना होतई? अच्छा, तोरे लाज नाई लगा है? अरे लाज शर्म का दीदी, अच्छा घरे के चीज घरवे में बाटे तो का खराब बाटे? तू इतनी बदमाश निकलबू, हमें पता ही नहीं रहा। केहू से बताऊ मत जानो। यह कोनो छुपावे वाली बात है? अपने बुढ़िया का करे हो? बुढ़िया, बुढ़िया के पूछत हो, बुढ़िया तो लहुरी ददा से फंसी बा। बतावत हो दीदी, तू पहिले भले आए हो, लेकिन तोहे पे कुछ जानकारी नाई बाटे। हे बहिनी छोटका हो, हाँ। हमरे घरे में कुल नाय होत है, तोहरे घरे में बताओ, तू अपने बुढ़ऊ से फंसी हो। अरे दीदी, अब का बताई, फंसी का है, हमरे उनकर जोन है, का नाम बा, लहुरी, बूढ़ा के यस फंसाए हन, यस फंसाए हन, हम तो एक दिना पकड़ लिहा खेतवे में। और का, सरसई रहा, गई रहिन साग खोटे, हाँ, और तब से ओहर से ददा आवत रहन। फिर? अब हम वही पीछे पीछे, हमरे शंका भा रहा दीदी जानू, कि बस करा, ई का नाम से केहू से फंसी। तब अच्छा, जब पकड़ू हो तो बूढ़ा कुछ बोली ना? पकड़े ना दीदी, अच्छा, है देखी रहो। हम बगले से देखे, डाँड़े कैसे खड़ा रहे, सरसई बड़ा बड़ा होइ गया रहा, और वही डाँड़े के खड़ी रहे हम। और जब देखे दीदी, हम कहे, "अच्छा बतावल है।" और मुँह फुकनऊ जोन गए हैं साल भरे से कमाए, उनके नाई चिंता फिकर बाटे, मेहरारू कुछ चाहे वो है कि नाई। अच्छा दीदी, तोहइन बतावा, साल भर बर्दाश्त करब आम बात होत है? अपने आप का करेजवा कंट्रोल रखबू, काहे ना बर्दाश्त करो? अरे दीदी। बौरान रहत हू तू। दीदी है। गाँव देसवा अगर जान पाए ना, तोहे खड़े फूंक दे, जान लो। दीदी देखा, बहुत भरोसा कइके तोहसे बताए है। अरे बहिनी, झूठै हम पूछ ले, हमें का पता कि तोहरे के दिल में इतना चलत, तोहरे बुढ़वा के चक्कर, ओ तोहार, तोहरे बुढ़िया का अलग। देखा दीदी, तोहरे घरे में कुल मिला दीदी, सही हम तोहे बहुत सोच समझ के बताए दीदी, हाँ, केहू से कहू वहू मत। हमरे बूढ़ा के, हमरे आदमी के पता चले ना कि तू ऐसन करे हऊ, बुढ़ऊ संगे फंसे हो, तोहर बूढ़ा केहू और से फंसी हैं। भगवान जाने, जो रोज पहुंची रहत लुकुर लुकुर ना, चावल दे दे, चीनी दे, चायपत्ती दे दे, मुहारे तोहे देखे न देई। अच्छा दीदी, का करी बतावा, जब हमार सुख नाई दे पावत हटा, तोहरे जवानी में से कुबाल मारे, तू बर्दाश्त नहीं कर पावत हऊ। दीदी, कुबाल कहत हऊ कि एक तो यस आग बरा रहा था कि साल भरे का आग, लेकिन हे दीदी, का हो? ई जान ल न, बुढ़वा न, जवन वो मुफुकनऊ नाई कई पाएन, बुढ़वा कई देस दीदी, विश्वास करे समझ ला। हमार तो नसीब, हम यही चाहत रहे दीदी, ये मुफुकौना से का करे हमार बियाह होई, बुढ़वा से भवा होतई। हमार भैया बाप पता नहीं का देखे रहन, समझ ल, जोन ये मुफुकौना कई देहन। तू नहीं देखे रहू है अपने दुल्हा के? दीदी, अच्छा ई बतावा, अपने सब जमाने में दुल्हा केहू देखत रहा? घरे के मनई जाए के दुल्हा देख के चला आवे। हम तो बताए न तोहे, हम तो खेतवा में देख ले रहे। अरे दीदी, बड़ी नसीब सही है, जोन तू खेते में देख ले रहो, और नसीबिया तोहार ई सही रही कि वही जौने डाँड़े तू रहो, वही डाँड़े तोहरे भैया रहे। हाँ, तबे तोहार से नसीबिया सही चलत न। का सही चलत बा? अरे दीदी, टेंशन मत ल, सब सही होइ जाए। लेकिन हमार एक ही जोन मुफुकनऊ हन का, लेकिन दीदी, हमहू के शंका लागत, का जानत हो? का? ई का नाम से कतौ बम्बई उम्बई में फंसाए उसाए हन की। तबे त नहीं आवत है। हाँ, तबे ना, तबे हम बुढ़ऊ से मजा लेत ही ना, और केथा बिन लेत ही। अरे। हाँ। भतार अलगे लाइन मारत बा, पतोह अलगे बुढ़ऊ से फंसी बा, सास अलगे बुढ़वा से फंसी बा। तोहरे घरे में धंधा चलत का? ना, धंधा नाई चलत। हाँ। अच्छा दीदी, ये तू ही बतावा, घरे के चीज घरवई में रहे का बेजाय करे? गाँव भर वहाँ हल्ला होइ जाए, पूरा गाँव भर कहे कि हाउ देखा, बुढ़वा पतोहू राखे बा, बुढ़िया कौनो दूसरे बुढ़वा से फंसा बाटे। अच्छा, बूढ़ा जानत हन कि तू बुढ़वा से फंसी हो? ना, अरे बूढ़ा नाई जानती। तबे तो बुढ़िया चुपचाप बैठे बा। हाँ, अरे दीदी। जौन दिन पता चल गया ना कि हमरे माल के ऊपर पतोहिया धावा मारता, तोहे टुकड़ा करके भीतरे फेंक दे। जनता ही हो आज के टाइम पर का सुनाता। अरे दीदी, बहुत बहुत है, देखत ना हो, सुनान तो वह मेरठ में ड्रमे में भर दे। हाँ, तो वही हाल माई तोहरऊ हो, आदत छोड़ दे बुढ़वा वाला। लेकिन दीदी, कुल मेहरारू एक जैसन नाय होथिन दीदी, हैं? बुढ़िया खाली पता पावे, बुढ़िया पता पावे ना, तोहार एक जैसे दिखाई देत, कहू उस बढ़ के निकले। उहाँ तो 15-16 टुकड़ा करे रहे ना, तोहार नानी नानी मुर्गी ने पीस कई के ना गिनती नहीं होए, इतने पीस करे। फिर तोरे बुढ़वा के चस्का चढ़ी, माई नहीं थे। आदत सुधार लो, हुए से जवानी, तबे तो कट पिट पहन के घूमबे कर। तोरे फुल ब्लाउज नाई बे? अरे दीदी, हम मुँह फुकौना बिना नाई पहिनीत। मुँह फुकौना बुढ़ऊ बिना हम आपे सब सिंगार करीत। ई कटपट जोन पहिरत है, ई कुल बुढ़उवे देवाए हम दीदी, अब समझ ले। अब हम तोहार मूड़ दबाई दी, 4 बजे चली गोरू बछरी निकाल दी दीदी, जानू मजे के समय होता टे। अब हाँ बुढ़ऊ वहीं गहन बजारे सब्जी लियावे, ओनहु जान ल दिन भर में 10 दइया सब्जी, लेकिन दीदी, आवे लगत हिन न, त कभऊ समोसा, कभऊ लवांग लता, कभऊ केरा लइके आवत हिन बुढ़ऊ, समझ लो। उही पे तो तू फिसली हू। अरे, हाँ, वो तो कुछ लियौते ही ना आए रहे ना, इतना भरोसा कई छोड़ के वो गा है ना, तू यहाँ समोसा, जलेबी, लवंग लता चापे पड़ी हू। लेकिन दीदी, भरोसा कई के छोड़ के गा हन, चला ठीक बाटे, आखिर मेहरारू तोहई हऊ न, तोहू मेहरारू हऊ न, आए, हम तो उबियाई गई अपने से, जो कि छोड़ के जाए बाहरे। कही थे जा बाहरे कमा, दुनिया के मनसेधू जात हन कमाए, कहत हन, "हे रानी, तोहे छोड़ के जाएंगे मन।" हम कहे, "चाटा फिर बैठ के ही।" दीदी, भैया कि नाहीं, हमें मनसेधू मिला होते न। मिला त है, तू ढंग के व्यापार नाहीं कर, तू बुढ़वा के ऊपर फिसली परी हऊ। अरे दीदी, अब का बताई, जब साल भर नाहीं हमसे बर्दाश्त होते दीदी, कैसे करी, अब तुहई बताओ। इसका जवानियन देखे कि नाहीं संभरत बा कि फैला दे चाहे जेकरे सामने। अरे, ई जवानी नाहीं होए दीदी, समझ ले। तब का हुआ है? अरे, जंगीगंज के कारखाना होए, समझ ले। अरे बप्पा, ई जवानी नाहीं होए दीदी, पता न माई बाप का खाए पैदा करे रहन हमें। अब ऐसन देखे रहन दमाद, मुँह फुकौना से बतावा, बियाह केहेस, चौथी भर नाहीं रुका रहा दीदी। हाँ। चौथी भर नाहीं रुका रहा, 2 दिना रुका, ओकरे बाद फुर्र होइ गवा। अच्छा छोटका, हाँ। चला यहाँ तो ठीक बा, जौन तू दुनिया भरे कांड करत हऊ, नैहरवा में कैसे रहू है? अरे दीदी, नैहरवा कब का पूछत हऊ? यस का लजात हो, ऐसन लागत है कि खूब मुँह करिया करे हो वहाँ। मुँह ना करिया करे दीदी, अब नैहरे के बात पूछे हो तो बतावत ही। दीदी, रिची तेल रख दे का तोहरे मुँह में? नाही, तेल जिन रखा है। हाँ? नाही, तेल जिन रखा, वैसे खाली दबाई दे। लेकिन दीदी, बार तोहार बड़ा बढ़िया नीक बा हो। हाँ? 8000 दे के यही स्मूथिंग करवाए रहे हैं। कहाँ कराए रहे हो दीदी? अरे, पता न कहाँ तोहरे भैया के पहचान कर हैं ना। अच्छा, अच्छा। हाँ। तो दीदी, हमरो कराए दो एक दिन रच के। अरे, कहाँ जाबू? कह दे बुढ़ऊ स्मूथिंग करवावे। अरे, खाली कुल ले दे में बुढ़ऊ तेज रहत है, नहीं कुल करवावे। बुढ़ऊ तो कुछ और स्मूथिंग करत हिन दीदी। करवावा कुछ और करत हैं। दीदी, कहाँ बताई दीदी? हाँ, लाज तो लागत नहीं। अच्छा, तो बताऊ ना, आई हो झटका। का दीदी? नैहरवा में कई मिला के सलटियाए रहू? अरे दीदी, का बताई, नैहरवा में दीदी बस ऐसे ही, अब तो हमार तू एकदम करीबी हुई गई हो दीदी, हमें तोहरे ऊपर भरोसा हुई गयो। अच्छा, एक बात बतावा। हाँ। अगलियां बगलियां के कौ लड़के छूटा रहन कि नहीं? अरे दीदी। वाह, बस कर, समझ गए। तू कितनी गंगा नहाए के आए हो, माई नहीं के। दीदी, देखा, तो एक चीज बतावत ही। हाँ। हम दीदी, हम देखा गांव देश में धावा नाई बोलत रहे नैहरे में दीदी। हाँ। इहूँ स्कूली में पढ़े जाई, तबे हमार होई काम। काम ऐसा लागत बिजनेस करे जात हो। बिजनेस नाई दीदी, आजकल के जानत हो, 12-13 साल के भइन तब से फरफराई लगत हिन। अब जानत तो कुल ही हउ। ऐसे ही दीदी हम जानू 17 साल के रहे, कक्षा 9 में पढ़त रहे, वो 9 में नाई दीदी, 11 में पढ़त रहे। हाँ। गई रहे अपने मौसी के हियाँ बराती। तू? हाँ। हाँ, फिर? यहीं हो, गोधना के लगा। हाँ। हाँ, तो गई रहे बराते, तो वहीं एक जने हमरे रिश्तेदार रहन दीदी। तोहरे? हाँ, आए रहन कैमरा चलावे। अरे बाप रे। हाँ। फोटो वोटो खूब खिंचवाए हो? अरे दीदी, फोटो का, वही दिन से पता न का हिंचाई हुआ।